बच्ची बच्ची मत करा अब हम, अब हम कूद जाब, एक शर्त मानब हम। हाँ बच्ची, मान ले। जो हमार या तो बियाह करा या तो हम कैसेट करे लेके आइब हम। कहिया से कहत हई बाबू, सुनते ही ना हन। कितना ताना मेहना सुनी। ए बाबू। का हौ? का हौ नाय? हाँ बचई। गए रहे पूर्व वाले खेतवा में। अच्छा। देखे गेहूं एकदम सरवा के झरझराए उठा एकदम। सही में देख के आवत है। अउ का बहकावत ही राजू, एकदम पक के सब झरझराई गया। अगर हमें लगत है पछुआ हवा मारे, हमें लगत है चार छह बोरा त चला जाए पटीदार वाले में। दूसरे खेते में चला जाए बचैया। हाँ, जोनी लाइक पगहा पूरत है ना, ये पूर्व है। एको मुट्ठी हाथे आए ना बाबू, जान ले है। एको ना आए बच्ची। ना। तब कौनो का खाबा उपाय? तब? चाउर टटकत तो है। बुढ़ाई अवस्था है, उहे चाउर टटकबई करी। चपहरा उहे तो है, जान ली है। लेकिन बाबू एक बात हो ना, हाँ। हम गए रहे दो चार जने मिलेन हैं। हाँ। सब बाबू यही कहत हैं। का कहत हैं? अरे बुढ़ाई जाबा तब बियाह करबा, बुढ़ाई जाबा तब बियाह करबा, एकदम लजवाए। कौन रहा सरवा कहत रे बच्ची? चुन्नी प्रसाद बाबू रहन, ओनही हमें कहत रहन ऐसे। चुन्नी प्रसादवा सारे केतना हैसियत होइया हो। इंजरो के खाए के ना आदत रहत, हमरी के यहाँ 40 साल के खाए न। काव खात रहन? सारा दाना लइ जात रहा, गेहूं चाउर, अन्न ना रहा उनके ससुरा। अपनी हस खात रहे? अपनी की हस लइ जाए खियावत रहे हम उन्हें। तब का इतना खात हन बाबू? हाँ, अपने बेटवा के ससुर शादी करे न 25 साल में, तब है बच्ची 32 साल के थे। बाबू, उससे हम 8-9 साल बड़ा है। उ तो हमहू जानत है, तू 8-9 साल तुसे बड़ा है। उ तो दिल्ली में का करवा कपड़ा धोवे वाला काम पाई है कंपनी, तू तो फलाने घरे ढिकाने घरे, राती के 8 बजे अइबे, तुसे सार के शादी करवाई तोहार, अपने जीव का बाल ले। बाबू, समनिया तोप ल, जानते ना, इसे खोल बैठा रहा टंगरी, तब करके वो आ जाए, चला जाए, तो दिक्कत हो। तैं सारे बहुत बड़ा सिकली, तो सारे यहाँ नजर पड़ गया थे रे। अरे बाबू, देखात रहा था, हम कहे, तो बताए गई अब। आ, सारे नहीं थे ताई, एकदम। ए बाबू, एक चीज कही। का बच्ची का? बाबू, बियाहवा हमार करवा जा। ससुर का नाती नहीं, कै रुपया हमें कमाई दे बोल? कहा थे सारे खाली बियाह करवाई दे, कै रुपया सारे कमाई दे? जौनी दिन सारे कमावे जाबे ना, वही दिन सारे समझ में लागे तोके। जात रहे कमाए जाए रहे हम ओकर संगे, जात रहे इतना ज्यादा किसानी करवावत रही। तब तो रहे किसानी करे ला, तो कमाए लाए होइए, जा ससुर कमाई का आवा लइके। अब कहाँ जाब, अब तो हमारा पूरा एकदम धोई दिया है पूरा एकदम। अब कहती बियाह करवा देते, बियाह ना करावत है। तोर बियाह ना कराई। ना करउबा? ना कराई। चाप नकिया कटवाए दे तोहार हम। नकिया तुम्हारा हो रे। सारे हमें धमकियावत है ससुर। नेकुरा कटवाए दे बाऊ, जान ले, हमार तू बात ना मानता, देख ले, हम जात ही ने। तोरे सस लवंडी बहुत देखे ससुर। हम लइके भाग जाब कखे। भाग जाबा बुढ़िया रोके, भाग जाबा, खूब देब। जा 2-3 लाख कमा के लियाबा, काले तोहार हम बियाह कराई देब। तोहार उड़ाए दे, जेल कराई देब। चाहे न्यारा में जति कूदब हम, और चाहे हम लइ भागब हम। अरे, तो हमारी इज्जतिये धोइबे का रे? तहार कौन इज्जत बा राजू गाँव में? अरे सारे बर बिरादरी कुल हम ही देखत ही, त सारे तही जाते बोल। बर बिरादरी अपन जा देखा राजू, हमार इतनी उम्र होई के दाढ़ी बाल कुल पक के सरवा को हमरे साथ में है, उससे लड़की को एक बार देखा, लड़की को कोई रखे। तू तो सारे कमात रहे, तू सारा का कर? हमारे किसानी तू रोके है। हम तो हाँ, तब रुका है। ना तो हम गाँव चला कमान होई। सारे जाए आप, अधिक तो दाम। जो सारे कमा के लेके 3-4 हम ना, हम ना, हम ना, पूछ दान दे। बस। जा सार, जा। जा के हम खुद जाब। ए देखा, ये सुन ला, हम मजाक ना करत हई। जा बुझे रे, कौन मारब सरम बहुत दुगो जी। हम मजाक ना करत हई बाबू, सही बतावत ही। जात है सारे गुठी भोसड़िया वाले। हम जात है, याके याद कइले, हम अगर तोहे न करवाई दी, जेल में सार पठाया। दुगो भाग सारे हैं। भाग। कहली कि लवंडी बुजरो के आए ना, हमें धमकी आवे। हमार बाबू बियाह कइ दे, हम नहीं कूद जा बुजरो कहे नहीं ते सार। पता न कहाँ साना फाइटर आए, इतना हम ना सारे जानत रहे। नहीं सराऊ के जीते मुँह आए देहे हुई। सराऊ नहीं ते। अब इनकर एको सार रुपये कमाए न धमाए न आई हमार बियाह कराओ, बियाह कराओ। अरे बुजरो के 2-4 लाख कमाई देबा तब न हम ले जाब बार बराती। अपन बिरादरी में सरवा ना कटाई। अरे गहना लागे, धोती लागे, गाड़ी, घोड़ा, बाजा, कहिए बाबू डीजे रथ कइ दिया। बुजरो का 1 रुपये कमाए के ना दे, डीजे रथ लेइए सासू नहीं ते। ऐसा सार दुनिया भर इस बुजरो का टेंशन दई गए हैं। सराऊ नहीं ते। सरवा लेकिन बड़ा जिद्दी रहा, बचपना ही सरवा कुदाए सुदाए न कतौ। जाए सार सजमाल फिर ठंडाई गई भई के रे। ए नहीं यार, सार कतौ कुदाए न, बड़ी बेइज्जती हमार होए, नाक कान कुल कटाई दी सार। हम आज कूद जा भाई, आज हम रुकब न आज। थोड़े है, कहाँ अपना चला जाता, देखातो ना है। यार, बाबू से कहे बियाह ना कर, हम कूद के जान दे देबा अपना आज। अरे, कहाँ कूदबा भाई, रुका। अरे, इनारा में का कूदब? सुना? हट जा राजू, हट जा। बियाह ना करा। ना, हट, छोड़ा, हमें छोड़ा। रुका, रुका, ए, सुना, कहाँ जाते हैं? हट जा, हम कूद जा राजू, हट, छोड़ा, नहीं, छोड़ा, नहीं, हट जा यार, हम जाब आज, हट जा। अरे, हे। कहा थे हम कूद जाब, काथी आगे बढ़बे, कहू, हम कूदब तो कूद जाब हम, हम जान दे देबा आज, हम कूदब। जात है भाई, चिरकुट दादा बोला के लेके आवत। हे दादा, चिरकुट दादा, कहाँ बाया? ये आई। अरे तू यहाँ बाया, वो पुड़ैया इनारा में लटका हो। के? पुड़ैया, आवा चला, चला नहीं तू कूद जाए। आवा। अरे बचई रे, ताई देख रे, जल्दी पकड़ रे, ये बचई। कूदे कूद जाए यार। इते देख किंगरवा गड़िया हमार फाटा था। उगा सरवा बोला लिए का तारे बाबू के रुका। कूदी कि नहीं कूदी? अरे गड़िया फाट। कौनो आ जाते भगवान बचा लेते प्रभु, आज हमार जान जान ला प्रभु आज। आज हम जान ले, नीलेशवा गए हैं यार, लियावे बाबू गए, बताए जरा का करवा यार। ना आज कूदब हम, हमार जीवन में अद्दी के दिए हैं बाबू हमार। लेकिन हमार गड़िया फटत है, भगवान आज बचा लेता है भगवान, आज तू आ जाता भगवान। हम आज कूद जाब। हट जा, का थी कूद जाब। अरे नहीं बच्ची, जान दे, का कूद के रही। हट जा, हम कूद जाब, का थी। अरे नहीं बच्ची। नहीं, नहीं, हम चाहे, हमार कहिए बियाह ना करी। अरे नहीं बच्ची, हम कूद कर दूं, देखा, कूद जाब, छोड़, छोड़ जा। अरे नहीं। नहीं, हम कूद, हटा, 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 तू हटा। हम कूदब, अब हम कूद जाब, एक साथ मारब हम। हाँ बच्ची, मान ले। हमार या तो बियाह करा या तो हम एक सेट करे लेके आइब हम। जौन ते कहबे बच्ची कुल करब हम। हाँ, तो हम जौन सेट करे हम लेके आइब। हाँ बच्ची, चल ठीक बा। हाँ। हाँ बच्ची। तो हम आओ। तू राजू इतना बड़ा होइ गया, इनार में कूदत है? बियाह ना करत रहन हमार बाबू राजू। बियाहे भी नहीं इतना तू अपना बे। हमार लेकिन गांठ रही, तू जना गया, बताई दे, हम देखत रहे, तब से गया, आवत नाहीं रहे। हम जानत रहे, तू कूदबा त गांड फटे न कूदबा। डर लगत रही। चल बच्ची, चल, एके लिया चल, एका मई जून में बियाह। अरे, हम मई जून न देखब राजू, कतहु चली जाए बाहर दूसरे संगे। अरे ना जाए बच्ची, बतिये मान ले, हमरो इज्जत मार मरे। नाहीं भाई, राजी है ना कूदी, फिर बतावा हम, राजू, हम ए दादा। का बचैया? अरे बतिये मान ले, ना कूद जाए वहाँ। अरे बच्ची, कह देते इसे ते मई जून ला मान जाता है। अरे मान जा, करा देता ना। अरे राजू, सेट करे है, कौन संगे चली जाए फिर? भाग के का? उठल्लू चूल्हा है ना राजू, इतने मेहनत सेट करे है। अरे यार, कौनो नचनिया ना सेट करे है। नचनिया ना, जौन ट्रैक पे बाहर राजू, तो हम ललचे बा। हटा, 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 हम कूदे बातिया। ए, बच्ची। ना, ना, कूदे ने। चला, ठीक है, अच्छी बच्ची। काला लिया है। मानथन तब? हाँ, हाँ, चला। हाँ, तब चला, चला। चप्पल पहने। चप्पल पहने। चप्पल।